मिठाई के दुकान बराई। इसे नकिया काट दे, चली जाओ ये। ला बतिया। हाँ, बेटवा। अरे उल्टी मोबाइलिया का पकड़े, सीधा पकड़ा, पकड़ा। बच्चा। पता नहीं कैसन बूढ़ा। हाँ, हाँ, बचवा। बचवा भैया, पतोहिया कैसे नाई करती। हाँ, बचवा। अरे, यहाँ तोर मेहरारू का भंगान बाटे। गए रहनी तो ओकर मूड़ी काट कुट के निसार देथन, कहत हैं सड़ी सड़ी गाल। और दाल दिहे तो कहत हैं वो 1 किलो, जौन है वो 5 किलो आटा देबू, तो एक पौवा दाल में कैसे है? आधा, 1 किलो दाल दिहे तो एक पौवा बतावता। आलू लियाए तो कहत सड़ी सड़ी बतावता। काहे इहे तमाशा की लगाए बा? बतावा अब कैसे हम एकर राखी, कैसे कहे, कहत है। कैसन तमाशा लगाए है हो? ये कहाँ तमाशा लगाए है? बड़ दहेज ले लिहू इतना, इतना दहेज ले लिहू, घर भर दिहे तोहार, तो घर भर दिहे त धरा बकत तो घरा भर के कुल पेली ना खाए ना खात खाए कुल ना। वही खात है, दूसर तो खात है, हम खात है। बुढ़ियो बड़ी चालाक बा भैया, हाँ? तो मैं फंसावत है। बतावा, और कहत है, आवे दे तब हम तोहर 3 के 13 लगा के तब डंडा से पिटवाऊ। और तब ललवा बचवा, और तनी इनका सहुरवा देख ले भैया, कि तो हमारा देख, कि तो ये ऐसे वो आ जाते हैं हमरे लागे बस, तब इनका हम पत्ता कट करी दे बूढ़ा के। हाँ, धर, धर, धर। दा हमें, हम बताई, हमें दा, हमें दा फोनवा। जब वो था, कहाँ आवे दे परदेसी बलम के 3 के 13 लगाए दे गई। आवे दे परदेसी बलम के 3 के 13 लगाए दे। दा हमें, हम लगाई, तू का बताई दे? पिटवाए दे, तोहर छोड़ दे, तोहर झिल्ली खटिया सोवाए दे, निचवा से माचिस धराए दे, कुल मार के बकबक बताए दे। धराई दे, कहत नहीं धराई। ये कुल तमाशा लगाए है दे। बतावा कैसे का करी बचवा, कैसे का करी ललवा? ललवा, ललवा, दा हमें फोनवा। हेलो, का कहत है? 3 के 13? अरे का करी, सड़ी सड़ी आलू लियाई हैं, ओकरे ऊपर से खुदई कैंसर भवा बाटे, जे खाए उ ना कैंसर होइ जाए, ना बवासीर होइ जाए मरे लगे। उही माई कोरी बोला तू। ऐसा बोला तो का खूब बढ़िया। काहे हटाओ? हमहू जब वो हमई कहिन ह, त हमहू कहे ह, 3 के 13 लगाई देब। इहे का बतिया कहे, तू काहे समझत नाई है? कहे तऊ, आवई द परदेसी बलम के 3 क 13 लगाई देबै। ये देखा गरियाया तो जिन समझ लिया। तोहार माई है, तू ही देखा, हम ना देखब। जब बाप हमार दहेज दिहे बाटे, काहे केहू सुनी हो? हाँ, तो जब बाप हमार दहेज दिहे बा, हम केहू के ना सुनब। कैसे तू कह देबा घरे से बाहरे? आवा कह दे घरे से बाहरे। तोहार माई, सुना राजा, पहिले अच्छे से हमार बात सुना। हम तोहरे माई झगड़ा नाई करी। काल सवेरे कहत हइन कि जवन हो गई, इनके खाना बनवे सहु ना, 10 बजे सोही चूल्हा चौकी कुल फोर देबै। गइन लाते से मार दिन चूल्हा फूट गया। गैस गए घरे, हम कहे चला चाहे चुरई ले, गैस उठाई के फेंक दिहिन, जना गैस जाए के हम बंद कर देहे, नहीं तो आग लग गई होतई। और वही में अगर जर के बुताई गए होते तब तहार माई कहाँ से मिलती? बड़ा माई माई का बतउबा तू? आवा घरे, हम कुछ नाई कहे, खाली यही कहे है, कहत रही, कहते छोड़ के चली जाबू, चली जाबू अपने नैहरे। हम यही कहे, तोहारी सड़ी सड़ी आलू खात है, तू एक पौवा में 5 किलो आटा दू गोइठा बनवाई के, ई कुल हमरे नाई सहूर बा, हम ना करब। तू तो जानत है यार, संगे संगे रहा रहा ना, होटल में खाना खात रहे हम, इतना बात कैसे हम बर्दाश्त करी? अरे, त गाँव में आइ गए त गंवारई बन के रहब का हम? त हम कुछ ना जानी, तू हमरे लगे आवा, 2-4 महीना रहा, केहू दुलहिन आवत है शादी बियाहे के, त का ऐसे ही अकेले छोड़ के रह जात? अरे, रहा होता 2-4 महीना हमरे संग, हाँ, ओकरे बाद जाता। हम कुछ ना जानी, तू अपने माई समझ ला, या त हमें लियाई के चला, या त घरे रहा, दुई में से एक करा, लेकिन हम तोहरे संग ना। दे। हाँ बचवा, गुलाबी के बात कुछ सुन लिया ना? छोड़ लिहिन फोन। हाँ, गुलाबी के बात ऐसा गुलाबी के नहीं रहा था, देखन मारे, हाँ, हाँ, गुलाबी बुढ़ाई दैया बोलत है ना, ऐसे करे राम रे। हाँ? चढ़ा देते हमार माई बड़ी नीक बात। हाँ, गुलाब की नहीं कटबै की आवे दा परदेसी बलम के 3 क 13 लगाई देबै, अरे बुढ़िया हमार गाना गावता। 13 लगाई दे, गुलाबी कहत है, गुलाबी, गुलाबी। ई बुढ़िया हमार गनवा कैसे जानी गई? अई रखा हो, तू हमार गाना काहे गाऊ हा? कैसे जानत रहू? अरे तो भगवान कान दिए हैं, कान दिए हैं, मुँह दिए हैं, का तिरछी नजर मारत हऊ है? अच्छा तू जा, तू जा। मारे तेरा बरई के, बरई। इसे नकिया काट दे, के? चली जाओ। हम जरावत रहे बुढ़िया, हमहीं जरावै लगी, हे भगवान। ई देखा, ई कैसन लीला बा हो? हम सोचे ओके जराई, एकरे खिलाफ बेटवा के भड़काई, तो बुढ़िया हमरे पीछे पड़ गई। सताउबो करई, गाना गाई गाई के मिलाऊ लई। हम लागत घर में गाना गावत रहे ना, ई बुढ़िया हमार कुल गाना सुन लिहेस। हे देखा, अब हम अपने आदमी से ना दूसर कौनो बात रची, अब एकदम कनवा भर दे, तब देखी तिनका तीन का तेरह कहाँ लगावत हिन। ई बुढ़ऊ संगे ऐसे किहिन ना, तबे बुढ़ऊ चला गन पंजाब, अउबे ना किहिन। अब हमहू चलत हई ना, अब हमहू अब कुछ नया दिमाग लगाई, कुछ बैठाई कि इनके खिलाफ अउ अपने आदमी के भड़काई देई। जहिया हमें लेके इहे से एक दो तीन न होइ जाए, तीन के तेरह लगावत रही ना, त हम ही इहे से हट लेई, तब मजा आइ जाए।